बताओ पंडित जी, तीजिया पुजावे के बाद जब तक मना कहे तब तक रह सकी थे कि पुजावे के बाद नाई रही जात? ये बच्चा, पुजावे के बाद तो नाई रहे के चाही, तोहर मना कहे तो फलहरी रह जायू। पंडित जी, पुजाइत नाई अबहिन, लेकिन पियसिया बड़े पोढ़े लगी जात है। अरे ठीक बा, पुजाई देबू। कै साल रह्यू? अरे पंडित जी, है 21वाँ साल ही हुए अब की। अरे ठीक बा, 21 साल कम थोरो रह्यू। बकिर वनसे पूछत रहन कै साल ही भवन के। अरे पंडित जी, तीनों जने के एक्के सलिया भय रहा बैसखवा महीनवा में, खाली तरीखिया अलगे अलगे रहा है। अच्छा अच्छा, तब ठीक बा। चारों जनी आपन आपन सामान लाए हो पुजावे खरती? हाँ हाँ, सभे जने आपन आपन सामान खरीद के ला है। अरे तो इकट्ठे लाओ, पुजवाई दी, हाल देना होई जाई। नाई भाई पंडित जी, देखो इमे नाई होई, सबके अलगे अलगे सामान सब लाए बा, सबके अलगे अलगे पुजवायो। चलो अच्छा ठीक बा, वैसे कह लो तब। चलो ठीक बा, तब शुरू करी? हाँ पंडित जी, शुरू करो, कुछ घड़ी तो लगबे करी जब सबके अलगे अलगे करवावे के बा ना। चलो अच्छा, भोलेनाथ पार्वती माता के ध्यान करो सब जने, शुरू करत हई। जय हो भोले शंकर भगवान पार्वती माता की। ओम पार्वती पतये नमः। हर हर महादेव। सब जने कुछ दक्षिणा, फूल, अक्षत लइके हाथे में भगवान का ध्यान करो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज नमो मंगलाय मंगलाय नमः। सब जने अक्षत फूल दक्षिणा नीचे दे के फिर से दक्षिणा ले लो। ओम बृहस्पताय नमः, ओम सूर्यदेवाय नमः, ओम नमो नमः मंगलाय मंगलाय नमः। साड़ी ओड़ी लाए हो सब जने? हाँ हाँ, ला है, घर में धरे है। अरे तो मंगा के लाओ, धरो, यहाँ पूजन करवावे बा ना। हे बिट्टी हे, वही सीढ़िया पे झोरा में साड़ी धरा बा, उठाए लाओ तो। और फलो मंगाए हो, केरा ओरा मंगाए हो? हाँ हाँ पंडित जी, कुल चीज आए बा। अरे तो मंगाए के लाओ, धरो, पूजन करवाओ बा कुल ना। कही देहो दखिनहा, वही केरो धरा बा, ले आवे। हे बिट्टी हे, वही झौलिया में केरा धरा बा, ले आओ तो। अरे पंडित जी, और अगवा कथवा कहो, जुरते पूजनिया कराई देबो, कुछ कथो तो कहो। नहीं बच्चा, पहले पूजनिया कराई जात है, ओकरे बाद कथवा कही जात है ना। अम्मी, हलो सड़िया। लाओ बच्ची, लाओ, धर, ई ओरिया धर। अरे लाओ हे हरिया, हमरे बगलिया धरो, हरिया जगही बाय। ले जा बिट्टी, ले जा, पंडित जी के लगा धर आओ। बाप रे, कितना वजन बा। हे बच्चा, हे धरो, ई ओरिया धई दियो यहीं। अरे हो देखो हो जीजी, कुल सड़िया उठाए लइगे। राम जाने वहीं बूढ़ो के सड़िया रहा है, एक ठो दीदी के रहा है, और कुल यहीं लाग धई दी, सब पंडित जी कुल लिहे जइहें। मम्मी, और कुछ लावे के बा? अरे पंडित जी थोरो ले जइहें, पूजनिया खाली करावत हन, वो हमरे ही सब पहिरबो का। अम्मी पूछत है और कुछ चाही? अरे उहे केरवा ले आओ, यहीं रहो, अब कोनो काम लागी बोलाई तो सुन लिहू। ठीक बा अम्मी। अरे बच्चा, सड़िया के खरीदी से बहुत बढ़िया बढ़िया साड़ी खरीदे है वो, कहूँ नीक दुकानी पर के लागत बाई। आज हमरे परताइन देख के एकदम खुश होई जइहें। हे पंडित जी, का सोचत हो, हाली हाली करौते हो नाई? अरे कुछ नहीं बच्चा, कुछ नहीं सोचत है, ये कई जगह ही जाए के बा ना, वही दिमकवा लाग बा हमार। अरे तो कई जगह ही भले जाए के बा, ढंग से करायो नहीं, दक्षिणा उक्षिणा नहीं मिली ढंग से। अरे नाही भाई, ओमे तोहरे सबके कहे के नाही परी। नहीं नहीं, सब जने ध्यान करो, शुरू करत हई। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। सब जने आपन आपन दक्षिणा अपने अपने आगे धई लो, फिर से अक्षत फूल दक्षिणा लेके हाथ जोड़ो, भगवान का ध्यान करो। पंडित जी, वह दक्षिणवा धई के फिर से वह ले ली? अरे नाई बच्चा, वह दक्षिणा थोरो लई जात है, एक दक्षिणा एक दाई लई जात है, अब दूसर दक्षिणा लियो। भौजी, पंडित जी कथवा नाई कहत हइन, जय दाई मुँह खोलत हइन, तय दाई कहत हइन, "दक्षिणा लियो, दक्षिणा लियो।" ढंग से कहत नाई हइन। हाँ बच्ची, वह तो ये मुँह देखत है इनके। भौजी, मालूम हो तो बड़ा ललचाहा पंडित हइन। सब जने आपन आपन नाव, आपन आपन गोत्र अपने मन में लियो, भगवान से माफी मांगो, जौन भूल चूक भा हुआ, हम आगे कथा कहत हई। ओम पार्वती पतये नमः, ओम हर हर महादेव नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः। बच्चा, केरवा नाई मंगायो अभिन? ए बिट्टी, केरवा ले आओ तो। अम्मी, हलो केरवा, दीदी खेले गए हैं तो हम ही ले आएन। लाओ धरो बिट्टी, लाओ, यही ओरिया धरो। हलो यही धई देत हई। अम्मी, जात हई हम। ठीक बा। ठीक बा, और सिंगार उंगार का सामान मंगाए हो? हाँ पंडित जी, आए बाटे। ले आओ बिट्टी, ले आओ तो। ये बच्चा, तू तो मुँहा बाय बैठी है, काहे? मुँहा मून के बैठो, कथा वथा ऐसे नाई सुनी जात। नाई पंडित जी, तू बड़ा विधि के कहत हो कथवा ना, वही मारे मुँहा खुल जात बा हमार। अरे नाई बच्चा, मुँह खोल के कथा नाई सुनी जात, भगवान का ध्यान धई जात है। ओम हर हर गंगे नमः, ओम पार्वती पतये नमः, ओम विष्णुआय नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमः। ये बच्चा, पूजा संपन्न होई गे। लाओ पंडित जी के कुछ दान दक्षिणा खुले हाथ चढ़ाओ। भगवान तोहरे सबका कल्याण करे, आरती की तैयारी करो, पूजा होई गे। पूजा होई गे? कहाँ पूजा होई गे? कहबे काव की हो, काव सुनाए हो तू, दौड़ दौड़ दक्षिण में धरावत रहो। अरे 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 बच्चा, और सुनाई दी, रिसिही ना परो भाई, रिसिही ना परो, और सुनाई दी फिर से। बैठो बैठो, और सुनाओ थे, बैठो। नहीं नहीं, अब हमरे सबका नहीं सुने के बा। सुनाए भयो जौन तुहे सुनावे के रहा। हरदम हरदम मुँह खुलत रहा तो दक्षिणवे चढ़ाओ। हे पंडित जी, कल्ले में यहाँ से खसगी भर लियो, ना दान ना दक्षिणा, एक चीज लइके जायो भर ना। हाँ हाँ बच्चा, हम कुछ ना ले जाब, हमें बस जाए दियो बच्चा। बाप रे दादा, इहे मेरी कथा सुनावत हिन, इतने दिन से सोचे रहे न भूखी रही तो ढंग से पुजवाई दियब, लेकिन नाई, ये अपने लालच में ढंग से पूजा नाई करवाई न, कौन फल मिली? हे जीजी, हे रोवो ना, रोवो ना। रोइब ना, ये नहीं घत ललचाहा पंडित ढंग से विधि विधान से पूजा पाठ नाई करवतिन, तबे कुल फल मिलत नाई। हे बच्चा, हे जाए दियो हमें, हमरे पंडिताइन अगोरत होइहैं बच्चा, छोड़ दियो हमें। नाहीं जीजी, छोड़ियो ना, इन्हें घिर्रा के पंडिताइन के लगे लई चलो। और बताओ तोहार पंडित कौन मेर पूजा करत हिन? अरे नाहीं हे बच्चा, हे छोड़ दियो हमें।